जौन लेहे देहे हुआ, आवा तू अपन उठा ले जा भैया, बियाह ना होए अब। तू नहीं तो ये समझ ले, लिखा पढ़ी पाई जा, जहाँ को, ये बताओ। अब अगुआ ये करबे हो, ये कर, सब तोहरे नाती होता जान ले, देखा ठीक ना हो तो का हम बताते ही। रातों दिन बतलाता है मेहरारू से, लेकिन ई नहीं इनका समझ में आवता है, कुछ औरो बतलाए के है, जौन नाई तौन बतलाता है, लेकिन ले दे वाली कोनो बातें नहीं करता है। उबिया गया ही। ये या कुछ पइहैं ना, तो गाँव देश चिल्लाए हमका, अपना हमका चिल्लइहैं। तो हो कहाँ बाटे? घर में घुसुरा उतर गया बा, हियाँ मुना बा। या ही हम कैसे इनके बियाह हुई जाता बस। का हो भैया? का हो, ई बतावा? रात दिन बतलात है, कबो ले दे वाली बात करे अपने ससुर हरे से, मेहरारू है, कुछ ले दे वाली बात करे है, नहीं, नहीं, बात में बतलान है। का बतलान है? अरे, बुलेटिया का ये 2 लाख रुपया बताइए। पक्का बतलान है? हाँ, बताइए। आ नहीं, बाद में ई ना हो कि चाहे जौन अटरे कहे ना रहन, मांग ना रहे, भैया कुछ देहन ना, एका जिन कहे, पहले बता देते ही हमका। बताइए। नहीं तो कहा हम अगुआ के बुलाए ली, अब बतलाए ली उनसे जौन अटे। उनका बताए दी कि यही चाही, नहीं पता लाग बाद में ना देइहैं। बतला लो एकदम भैया। चला ठीक है। बाकी हम बताए नहीं। बाकी खाना पीना के बढ़िया बताया, व्यवस्था करे कि नहीं? बताए तो ही। बता दा, कम से कम 400 बराती अउबे। हाँ। सबका खातिरदारी अच्छे से होई के चाहिए, पहले बता देते ही। आ नहीं पता लगे कि झूरे झार में कई दे तो ना, एतर तो ना चल पाए, पहले बता देते ही हम। ना होई। हाँ, का करता है? का करते हैं? का हो? बैठा रहता है, बतलाते रहता है, हमें तो कुछ घर कमवा कइ लिया करा, गेहूं वहूं कटवाए लिया। होई गया। 15 दिन रह गया है बियाहे के, एक हफ्ता रह गया तो कहबे घरे से ना निकल पाए, हल्दी लाग गया है। अरे कुछ गोरे जा, ठीक है, छोटवार है तो छोटवार के तरह रहा, हम बता दी पहले। चला कह देते हैं। हाँ, जा, जा, हमका बतावा जैसे होए। आजकल के यह होए कि फोनवा लगाए बतियाएंगे। तो? हाँ भैया। अगुआ भाई, का हाल है? एकदम बढ़िया हो। अरे, देखुआरी करावा, अच्छी बात या कहा थी, हमरे भैकरा के जौन बियाहवा करावत हा, हाँ। कुछ ले दे बिना बात करे है कि नहीं पार्टी से, पहले ही बतावा। ले दे का, वो कह रहे, जो सबको भाई मिला था, वो कह रहे हैं। अरे भाई, का का मिलता है, ओका बता दे हमका, ना पता लग बाद में नात बात गाँव देश में बड़ी बेइज्जती हो तो ठीक न हो भाई, सीधी सी बात क्या है। भाई देखा, अब वो जो कह रहे हैं, कह रहे हैं कि 20,000 पर तिलक। हाँ। और ये कह 30,000, और बाकी वो कह रहे हैं कि भाई खिचड़ी मोटरसाइकिल की कह रहे हैं। कौन मोटरसाइकिल ये नौना है कुछ नहीं? अरे ये जो ना भाई, यार का बात है ना, हीरो होंडा का बात है। बस, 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 अब ना होए शादी, सीधी बात किया भैया। अका हो, हमरे भैकरा जौन कहता है, 2 लाख रुपये नगद, बुलेट जौन अटे देता है। अब तू कहता है, 20,000 रुपये तिलक देता है, एक मोटरसाइकिल देता है। भाई, अब यह ना हो पाए, सीधी बात क्या है, जौन लेहे देहे हुआ, आवा तू अपन उठा ले जा भैया, बियाह ना होए अब। भाई, ये कहिए भाई, ये कहा देखा भाई, जौन मांगे रहे, वो चाहिए। का मांगे रहे? जौन मांगे रहे, देते ना तो भाई, सीधी बात क्या है, बियाह कैंसिल है। आ जौन देहे ले हैं, और ले जाए। हमका कह रहा, देखा, अगुआ हमका खाली लड़की, लड़की चाहिए। अब बाकी जो के जौन होए। अब भाई, अब 10 दिन रह गया, 15 दिन बियाह है, तो अब भाई, ये का हुआ? हम भाई, सीधी बात, ये जमाना के अनुसार चले के पड़े। जमाना में जौन चलता, देखा था, जौन चलता समाज में, वह चाहे, सीधी बात यह है। अरे यार, कम से कम इतना सोचा यार, हैं? अरे, बच्चे ठीक है, सुना, अब रुका, हम उनकी बात के तो बतावत। हाँ, उनसी बात की बतावा हमका जैसे होए। हाँ, आए हो, फ्री फंड में आए हैं बियाह करे हो। आय हाय, गजब गजब आदमी है हो, एक पैसा लागे ना इनके सबके, फ्री में आए हैं बियाह करे, कुछ न होए। घबरात काहे हैं? टेंट कैले ही, हलवाई कैले ही, और लाइट वाइट सब कैले ही, और कुछ बाकी होके बतावा। बर्गर, का वो चाउमीन, टिकिया, फुल्की उल्की कह दे। ठीक है, ओकर सब कहे ना, जाब कह देबे। और हलवाइयो लोइया कैसे होइए? किराना के सामानो मनवा? चला, अबे समय है ना, 10 दिन है, आइए। कहाँ ढेर दिन है? 10 दिन में का कइ लेबे? ही में साला गोहूँ कटिए मरिए सब हरदरान ही है। अरे। हिम बियाहो पड़ गया है, तो कैसे होए बतावे इतनी जल्दी सब? पर्चवा ओका बनाए ले, हलवाइये वाला जौन है, सब इकट्ठा कइ ले, लइ जाब दे दे, उ लिकारे रहे। और जाए के उठा लिया जे गाड़ी से, और का चाहिए? हाँ, नाहीं तो जानता, सब इकट्ठे पड़ गए, मूड़े पे इकट्ठे भार उतर ना पाए, फिर परेशान हो जाए, वो दुई जने काम करवाइए। चला देखा जाए, और याद कइ ले, कुछ भुलान हुआ तो जैसे का और लागे। अब भुलान का, वही अब बिट्टी का कपड़ा उपड़ा, साड़ी उड़ी सब ये कैसे होए? चला देखा लिया जाए एक दिन, मनपसंद खरीदवाए दे, जौन ले। ये सबसे बड़ी दिक्कत ये मनपसंद, अब अपने मन से लाओ तो सब उठाए लावा जाए, चाहे जौन चीज। देखा जौन भुलान उलान हुआ, देख लेहा, उहो कइ लेहा। चला ठीक है, सब कइ लेबे। वाह, अगुआ आवत है भैया। दादा आइ गए? आवा काका, बैठा, आवा, आवा बैठा। अरे राम हो। और का हाल है दादा, सब भले है? हाँ, वो सब बढ़िया है। अब कहीं से चला जाई और गारंटी लड़की देखवारी करावे हो और देखवा दे, अब पक्की बात हो गया, छुट्टी ना रहा हमारे। हाँ, बहुत जिम्मेदारी है आपकी। हाँ, जे कज्जे मनई रहत हैं, देखा, केहू बहुत दादा हमार तनी करवा दे, ओका नमा करवा दे, हम भाई, हम कहे, "चला, ठीक है।" अच्छा, ई बतावत जा हमका हो। हाँ, काका। तू सब का, उहाँ का पाया? जौन रहन तो आप समझो ना, जौन बतिये भए। हाँ, उ बतिया ठीक है, टाइम रहे, लेकिन भाई, अब उनके सबके जौन हिसाब से बोली है, और हमें लगे टेलीफोन करे। कब? और अब वही वैसा बेरवा। हाँ। हाँ। तो फोन करे ने तो हमका कहेन कि वो अगुआ हो, जौन अटे, और हमार बा यहाँ गाँव ढिंढोरा पीट दे बाटे, तू सब बुलेट रहा का दे? नाही का? मोटरसाइकिल एक चीज कही रहे और जौन तिलक परीक्षा 30,000 दे कहे रहे। वो तो कहता 2 लाख रुपये। कैसे कहे ने 2 लाख? कहो। अब बेका, कैसे? अब का ओकर बात ना है ना, हम देखा भाई, ये बात का मुँह खराब अच्छा, लाग है। काका, देखा, बताओ। 10 दिन रह गया है, हाँ। काहे ना अगर नहकार देंगे तो। काका, ये बताओ, तोर सामान बतिये भरी ही? बतिया तो हमारे सामान भाई हो, लेकिन जोरे हिसाब से सब कहा था, तो हमारे भाई समझे में नहीं आई। और काका, एक बात बताते, इस बदलिए ठीक न होए, बता दे, तो उनका समझा दे। अरे भाई, उनमें का हुआ भाई, मन से दुआ वाली बात किया, तो 10 दिन रह गया, बारात आवे हाँ, का, तो हाँ? नकार देता है। तो नकारता है, तो भाई, तो आज जबरी जाता है। जबान उबान के पक्का ना नो सबे का? अरे, अब पक्का का, अब का, तो का तई? हाँ? सवेरे चला। सवेरे, हाँ, ठीक है, हाँ, सवेरे चला, तो चला। उनको बता दी हम। हाँ, सवेरे चली का भाई? अब भाई रहा था, सुबह चला जाए। तो सुना, सवेरे तैयार हो चलिए। हाँ काका, सवेरे उनके घरे चलो, वैसे कैसे ना करिए? एकदम सब राइन चला भाई। हाँ। हाँ, हमको ठीक है। जाए का, हमका 10 बजे जो देखावे के लड़की है। अच्छा। चला, हाँ। ठीक है काका, ये एक नेक काम करता, सबका एक परिवार से परिवार जोड़त तो है, काम करता है। हाँ, ठीक। ठीक है काका। हाँ, चला फिर आए। ठीक हाँ, है। हाँ, काका। आवा, घरे आया। हाँ, जय ठीक है राम काका। जय राम। हाँ काका, सवेरे हुआ है, ठीक है। चला ठीक है, का बताओ, टेंशन में डाल देने यार, ये तो। अब ई कैसे होई, कौन नखरा है, सब नया नया निकारत, हाँ, का बतियो तिये कह रहे हैं। हाँ यार, जौन बात रही, सबको रहे तो सामने बात भाई, अगुओ रहे ने। इस तरह तो न हो पाए, बुलेट मंगी, कहाँ से व्यवस्था कीन जाए, 2 लाख रुपये कहाँ से कीन जाए, बतावा। ये तो जबरदस्ती बतलात है, डेट रख उठी है, सब कुछ हो गया है, बतावा। अब 10 दिन बचा हुआ है, यही में कैसे होए, कुछ समझ नहीं आता एकदम साला, कुछ बियाहवा कैसे होई? तो वैसा है, बिहान अगुआ के लिए आए कि सबके चला जाए, अब पूछा जाए उनसे ना, कैसे बतलात है। हाँ, सबके जमाने कोनो कीमत उमत है ना का, एक पैसा कीमत ना लागत अंकल है। लालची है का यार? लालची यहाँ दिन न जाए भैया, पहले बताओ तुम, कतो, कतो ना व्यवस्था कीन जाता है। अब 10 दिन रह गया तो कहाँ खेत बाड़ी घर दुआर बेची, लड़के मेहरारू बेची? ई सब न हो पाए, बिहान चला, अगुआ के लिए आए के बतला लीन जाए साफ साफ। हाँ भैया, एकदम पक्की बात बता दे, का कैसे होए ना, 10 दिन बचा है साला, कुछ हो ना पाए। चलाओ चली घरे, देखा जाए कुछ आगे काम। हाँ। और क्या हो? ये तो ये दादा। बतावा इनके, हाँ? का तो दुआरे मुहारे, ओ दिन यार कहो गेहूं वहूं कटा रहन, ओकी लेके आ रहे हैं, तब तो ठीक रहन है। अब अबकी तो जैसे जान पड़ता है, का तो इनके कहो जगह का तो आइए ना, इन्हें गाड़ी मोटर लग जाए के। हाँ। मांगत आप बुलेट। आओ चलो देखी बताई। कौन निकले ये काका बुलेट ये मांगत है? आओ बतला ली, इतना मन दे दूंगा, तो हमसे बतला, 4 दिन रह गया, अभी है तो इनकार कर बे, आओ। चला काका बतला, तो ही हम सब ना बतला चला। पाऊंगा। हाँ, वाह। का हो? हाँ भैया। ई बतावा यार, झूठे बोलत है का यार, पहले ही बतावा। अगुआ के लिए हम फोन कर रहे हैं, कहत है तो कहत है कि कुछ तय नहीं है। आ तू कहत है अगुआ कहत है एक मोटरसाइकिल 20,000 रुपया तिलक देंगे बस। हम तो बताए रहे फोन करके। केका बताए रहे हैं? लड़की के बाप को बताए रहे कि अरे लड़किन से बताए हैं, पहले ही बताओ। हाँ तो बस ठीक है, पा गया तू, पा गया गाड़ी अब तू। अब तोहार सपना साकार हुई, घबरात का है, अब बुलेट पा गया बा अच्छी तरह से। तो का बुलेट के जगह ना प्लास्टिक के बुलेट न दे, हम यही डरात ही। और रही सवाल 2 लाख के ना, 2 लाख के ऐसा हमका लागत है तोका 20,000 रुपया ज्यादा कुछ न देइहैं। हमका बाद में जिन कहत जाए, बस सीधी बात है, आगू हम बोलवाए ही इनसे। हाँ। बतला ले। हाँ, बतला तो लेबे करब यार, तू सबे यार, का नहीं का बतलात है आजकल के लौंडे, का नहीं का हो गया है, इनका जौन अटे कौनो चीज से मतलब ना, मेहरारू मिल जाए बस बहुत है। अरे यार, इतना जिन परेशान रहा करा, समाज देखते हुए काम करा। एको दिन बाप से बतलान ना होबे, अगला बतला ली। लेकिन कहाँ बतलाबे भाई, उनसे बतला लेबे तो कहाँ उनसे बतला पउबे? चला भैया, देख ले आप। का देख ली का? जौन कुछ बचा है, कागज पत्रा लइ जाके कार्ड ओड के दे दे, छप जाए, पहले बता देते ही। हाँ, जा। चलो ठीक है। हम इन सब ना करबे, जा, दे अब कार्ड छप जाए। यह अटे देख ले, इनका तो कौनो फिक्रे नहीं कि का मिले के, का ना मिले के, मेहरारू मतलब रखे हैं। ठीक है, हमका कौनो दिक्कत नहीं है, करें चाहे जिन करें। मेहरारू बतलात हैं भैया हमरे, कि ना कि इनका गार्जियन से बतलाए के चाही कि भैया ई चाही, ई चाही। कल की ये होए, बताए रहा हा, बताए रहा हा। आजकल के लड़के सिर्फ बियाहे खातिर पढ़त हैं बस, बियाह भा नहीं, पढ़ाई उठाई बंद हुई जात है। हैं? अब वो कहाँ? जय राम। जय राम, जय राम, जय राम। जय राम भैया। जय राम, जय राम। और ठीक है? बढ़िया है, बैठा। बैठा, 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 आओ। बैठा, बैठा। आप आओ, बैठा, हम यहीं बैठ लेते हैं। और अगुआ भा कैसे चला? सब एकदम बढ़िया है। कहा तई? हाँ। वो जौन टेलीफोन वो कह रहा, हमरे ना समझे में आई तो। समझ में ना आए? हाँ, ये कहा के मतलब यह कि मजाक कर ले जाता तब को अच्छा है, कब लिया चला है। मजाक एमे अगुआ कौनो ना है ना, सीधी सी बात यह है, मजाक वाली में कौनो बातें ना है ना भाई। जौन चीज के बात भय रही वो पूरा देख पर, सीधी बात यह है। आजकल जौन समाज में चलता है हमका उहे चाहिए, सीधी बात यह है। हमार कहे के मतलब ये है भाई, जब कह रहा जौन तोरे हो तवन द्या भैया। हाँ, बात ये भई रही है। हाँ, तो वो तवन द्या। अरे, ई कौनो बात ना हो, जौन तोरे हो जौन द्या, सीधी बात यह है, घर देखत आई, एन पैसा लागा है, ठीक है? हम कहाँ कहत है को? हाँ, तो एहमें जौन है, सीधी बात यह, जौन आजकल समाज में चलता है, वही चाहिए। एक बुलेट, 2 लाख रुपया देबे तब बियाह होए, अन्यथा बियाह ना होए, सीधी बात है। अच्छा भाई, ये बताओ, उस टाइम ये काहे ना कहे कितना चाहिए हमका? के ना कहे रहन है? ना कहे रहे, कहे जौन होए तौन दे, जौन हमरे मौका देख तैयार रही। अरे ठीक है, समाज के देखते हुए चला ना। अरे तो जब हमरे औकात ना, तो हम समाज के कैसे देखत चली? अगुआ इनका समझाओ भाई, सीधी बात है ना, बियाह ना कह पउबे, सीधी बात है। ए लड़का बोला, हाँ। बात है। हाँ। अब देखा भाई, देखा भाई, यहाँ जोते देखा, एक काम ना करा, देखा कहाँ से लाइए, 15 दिन रह गया बियाह, कहाँ से लाइए, ये बताओ हमका। हमहू अगुआ भाई हाथ जोड़त ही, हमरो समाज में नाम बा, हमार नात बात में चारों कदी ढिंढोरा मऊ पीट दे ही कि बुलेट पावत है, 2 लाख रुपया तय है। अगर कल के ना मिले तो हम का मुँह धउबे कि तो करिखा पोत ली समाज के सामने। देखा भैया, धन दौलत कुछ ना होत है। देखा, लड़की अगर लक्ष्मी निकल गई तो जान ले, तो बड़ा बन गया तोरे पास धन। नहीं। हाँ? अगुआ हम तोरे हाथ जोड़त ही, कतो और देख लिया। देखा भाई, अगर इसका जवाब देबा तो फिर एक हमका जवाब देबा, फिर कोर्ट कचहरी में समझ लिया। देखा, अगुवाई ना करी। कहो, अब ये करबे तू? नहीं, ये समझ लिया, लिखा पढ़ी पाई जा, जहाँ है कोई, ये बताओ। अब अगुआ ये करबे हो, ये करबे तू, अब तू हमका कोर्ट कचहरी दिखाउबे? नहीं, हैं? भाई, 10 दिन रह गया बियाह के पहले बता दे, कहाँ से लाइए बेचारे गरीब आदमी आओ। तो गरीब तो दुनिया है, गरीब तो हमहू ही। हमका 2 लाख रुपये देवा, एक बुलेट देवा, हम इनकार न करब बियाह। नहीं, जौन कई बार यही तो हम जब देखवारी कराए तो कहे जौन थोड़े हो जाए जाए, एक मोटरसाइकिल देंगे और ओकरे बाद का काटा हो? 30,000 तिलक दे दे। हाँ, 30,000 तिलक लिया, बस हो गया। हम अगुआ तोरे हाथ जोड़ते ही, ई बियाह हम कौनो कीमत पर न कर पउबे, सीधी बात यह है। न कर पउबे? हाँ, नाही न कर पउबे। चला है भैया, सुना? हाँ। चला अब हमको मिला कोर्ट में लिखा पढ़ी के साथ में। अब लिखा पढ़ी वही कराओ। हाँ, लिखा पढ़ी के साथ मिला। देख ले, अब बियाह न हो जाए तो ये समझ लिया, तो ओकर जमात निकलवा दे। अब आज हाथ जोड़ ना हो दे बाबू। अरे, अरे यार, हम का बताई, अगुआ जौन लफड़ा करेन अब। कसो भैया अगुआ? अरे यार, सुनता है ना नहीं तू। एस न हो कतो केस ओस कइ दे, लेने के देने पड़ गया, का बताई। कसो भैकरा, ए भैकरा, इनका तो और नहीं पता है भैया, इन्हीं की जाति सब होता है। चला जाते हैं, नहू जौन है। हाँ भैया। कहाँ गए रहे हो? का बा, मुँह अगुआ बिगड़ा जाता है। आ रहे हैं। का बा? तोरे सार हरे यार हैं, अगुआ रहे ने। का होई, बताए ना रहे का बतिया कि जौन है, एक ठी बुलेट और जौन है 2 लाख रुपये बताया है, नहीं बताए रहे ना? बताए तो रहे। सब तोहरे जाति होता है, जान ले का। देखा, ठीक ना हो तो का हम बताते ही। उल्टा सीधा बोल के जात अगुआ हमका। हाँ, अगर कुछ करेन केस ओस, तो तोहरे ऊपर थोपब, तोका बता देई हम। हाँ, हमका उल्टा ये बोलता, और रातों दिन चपका रहा था जौन अटे, अब बता नहीं पाया जौन अटे अपने ससुर से कि ई चाही, ऊ चाही। बताए तो रहे। का बताए रहे? हाँ, बताओ तो आके हमका गरमातन। तोहरन जाति कुछ होता, अगर कुछ भा केस ओस, आ तू झेल्या, तो हाँ बियाह नहीं होता ई। ई पता नहीं, ई युद्ध होता है, जान ले, युद्ध होता है और कुछ ना होता है। हाँ, रात दिन चपका रही है जौन अटे। यही तरह ना बियाह उआह ना हो तो हम बताते ही। दिमाग खराब हो गया है। अब चाहे बियाह करा और चाहे जिन करा, कुछ भा तो हम अब जिम्मेदार ना, सीधी बात यह है। हाँ, बियाह ही हम।